सब जनी कह रहे हैं जाके आम खाओ, तो जाके नौके बगीचा में जाके बैठी रही है। ओमक सारा आम तूर लइ गएन। अब आवे बुढ़ऊ त बताई थी कैसे तूर लइ गएन। सब जनी का आदत खराब होइ गया है। अरे पतो ना ही जो काल ही भैया। अरे का हो निरहुक माई, का भा? ओ मुड़ काहे मुँह न के खड़ी है, तनिक पिछवा देखा। अरे का हो, का भा छगना बहिनी? अरे कुछ नाहीं बहिनी, हमूरा तनिक घूमत आए हैं, तोसे एक ही काम रहन है, लेकिन तू बड़ा गुस्सा में दिखात है। अरे कुछ नाहीं हो, हमरे ये नहीं जो पतोहिया नहीं, झुके काल भया हमरे। कहे रहे जाए काम रखावा, पता नहीं कि अमुआ तोड़ लइ गवा हमें। जाके दूसरे बगीचा में बैठ के बनाए के मैगी खात रही, मैगी। अब भैया बहिनी लोग देखा, ये अचार मांगे आई वही, अब ये आमे के बात चलती हुआ इनके घरे में, अब वही मांगब तो चार बात सुनाई देइहैं। चलत ही मांगे, जौन सुनावे को सुनावे। का काम है हो? बोला, जल्दी बोला हो। हमारी आवे हमरे बुढ़ऊ तो बताई थी। अब बहिनी हम बैठी रहे खाना खाए, तो दलिया के साथ हुआ तनिक अचार रहत तो नीक लागत है, साग सब्जी हइये ना आया है, तो हम कही तनिक अचार ले ली। हमरे घर का अचरवा खतम होइ गया है, अब नवा आम आवे तो बनाई थी, तो हमका एक कटोरी अचार दे दे तू हो, उधारे न दे दे, हम तोका जब बनाउब तो जाइन देबे। अरे देखत ही हमरे हियाँ सारा अचार अमवे तोड़ लइ जात, कहत तोका हम अचार देई, अचारे ना बना हमरे घरे। अब पिछले साल के अचार खतम होइ गया है, कहाँ जाई? देखा भैया बहिनी लोग, देखा इनके अचारे खतम होइ गए। अबे हम देखे हैं कि दुई भन्नी अचार मोटका जौन ही, जौन इनके बड़ जाई पतोहिया बाटी, वो का बोलते हैं, धूपे में ही जौन खूब घाम भा है ना, तो हुआँ जाए के घाम दिखावत रही। और हमरे देख आती इनके अचार खतम होइ गया है। रहा तो बताई थी, तोहरे घर में झगड़ा भा तो और लगाई थी, जाई थी मोटकी के लगे, ओसी मांग लेवे। का हुआ ओ छगना? काहे उमुर उमुर बार बार मुँह न करती है? हमरे हियाँ अचार उचार ना है हो बहिनी, ना दे दी, हम कबो मना वना ना करी केहू का। ना आया है तो बहिनी कौनो बात ही ना आया, जात ही हम चली जात ही, जात ही देखी थी, ई केहू और हियाँ होए तो ले लेवे, और का। हाँ, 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 ठीक है, जा। जात तो ही भैया बहिनी लोग, लेकिन आज इनके बूढ़ा का हम एको गत न छोड़ब। जात ही इनके पतोहू के लगे, उनसे ले लेवे अचार, लेकिन इनका बताई थी। अब भैया, अचारे तो मांगे है, और का मांगे है? एक अचार देखत ही इतना उ करत नहीं है। हम देखे दुई भन्नी अचार घामे में डाए नहीं सब जनी। आज अचार देखत ही इनके अचारे ना कहो, इतना जल्दी के उ खाई ले, 2 दिन भवा बे। इनके सब जनी तो और कुछ ना जुआत, जब देखा तब कुछ ना कुछ मांगे पहुँची रही हैं, अचार दे दी। हाँ भैया, इतना तेल, मसाला, नमक, आम, इतना मेहनत कई के सब कुछ डाई डोई के बनाई थी, तो दूसरे के बांटे के बरे कहत नहीं उधारी दे दे। का उधारी देई? इनका सब जनी के देबो न करियो, अब इनके सब करे के अचारो ना अच्छा रहते। हम केहू के ना देब अचार उचार। का भरे बुढ़िया, काहे बरबराती है? वह छगना जाती है वो, काहे बरे आ रही? तोका छगना दिखात नहीं, हम बोलत ही कुछ ना दिखात ही। अरे आ रही है अचार मांगे, हम कहे अचार है ये ना यहाँ। अरे रहन तो अचार दे दे तू, इतना दूर आए रही मांगे खाती बेचारी, तो दे दे के रहन है, का भाव मा? अरे तोका छगनिया के बहुत चिंता है, हम कही थी ना, बहुत ओकरे पीछे पागल भा रहत है, तोका दिखात नहीं, तोका यहाँ दे दी, अपने घर के सारा सामान उठा उठा दे दी हुई का। अरे ना है अचार, अचार, और जाके दे जिन लाग्या। हमका का करे का है, हम काहे जाबे दे? तू सब जनी घर गिरस्ती के मालिक हो के हम? जा भैया, न देबे, कौनो बाते ना है। का बा, काहे इतना मुँह न फुलाए हा? अरे ओए, तोने मोटकी हरे, अरे जू के काल भया हा उन्हन, कल गए रही आम रखावे। तो हम कौन बता बात या, गए तो रही आम रखावे, हमहू देखे है। हाँ, कहे नहीं कहीं जाते ही बप्पा आम रखावे खाती, अब वहीं अउबे राती भर कहीं, तो तू चला जाया। आ तो कौने बगीवा में गए रही आम रखावे? नौके में, जहाँ आमे ना फरा है? अबे नवे पेड़ भा है, ओमा तो ओमा आम फरे, ओमा रखावे खाती गए नहीं कि एके में? ओमा के किनारे वाले पेड़े के सारा आम तोड़ लइ जात रहे ने, आज गए देखे तो एको आमे ना आए हैं। का कहत या? मोटकी, अरे सारा आम तोड़वाए दिही। जा, जा, अब एक पेड़ गा है, बाकी सब देख लीन जाए। अरे बुढ़ऊ, तू हमेशा मीठ बने के कोशिश करत है। जाए के उन्हन का डांटा, नहीं ठीक होए ना। आ काव एक आम एक पेड़े खाती डांटी पतोहुन का? वैसेन भी बेचारिन दिन भे काम करत रहत ही, तू तो और है। अरे बुढ़ऊ, जाबे कि नहीं? आ जाई थी। हमार बुढ़िया तो जू के काल भया मैं। जू भी आ रही है। कबो पतोहू कहे डांटे, कबो बेटवा कहे डांटे के हमार एकदम जियरे उबियाई के। कि लागे मेकअप के धुआं मड़िया हो जाई, कि लागे मेकअप में धुआं मड़िया हो जाई। हम गोर बानी। करिया हो जाई, कि लागे मेकअप के धुआं मड़िया हो जाई। हम गोर बानी राजा करिया हो जाई। अरे मोटका पतोहा, का बात है, अकेले बैठिया हो? अरे छगना काकी यही का? अरे का बा? आवा, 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 छगना काकी बैठा। बहुत दिन बाद देखानु, कबो अउतू अउतू नाही। का बाई बहिनी, जनबे करत हू छगनवा बियाह कइले बा, त उही में बिजी रही थी हम सब के, तो ही बरे आए ना पाई। अब और बतावा, का हाल चाल बा? अरे सब ठीक है काकी, बहुत दिन बाद देखानु, यही बरे पूछे लागे है। सब कुछ ठीक तो बा, पतोहिया ठीक बिया? अरे हाँ, हाँ, मोटका पतोहा, पतोहिया हमार ठीक ही नहीं है, सब ठीक है। हाँ, तोहरे जैसे ना मिली हमका, तोहरे जैसे पतोह कतो ना आए हैं बहिनी। तब तोहार बूढ़ा हमेशा इधर उधर बुराई करत रहती, हमका अच्छा ना लागत। का भा काकी, हमरे बूढ़ा के तक बुराई करत रही के कहे? का बात होई है ऐसे? अरे कुछ ना पतोहा, कर गए रहे गाय खाती चारा काटे खाती खेतवा में, त तोहरे बूढ़ा मिल गई। बतावे लागी हमार पतोह कोनो कामिन के ना आया, कोनो कामे ना करती, और मोटकी दौड़ यह कोनो काम ना करते। हाँ, हम कहे मोटका जैसे पतोह कतो मिलिए ना, तो का ऐसे जिन बोला, लेकिन ऐसे ऐसे कहत रही बहिनी, हमका अच्छा ना लागत रहने। लेकिन हम का कही, तोहरे बूढ़ा के तो कुछ कह दे तो भैया चिल्लाए लागत ही। हम जानी थी अम्मा उनका ये आदत ये है, बाकी का करी, हमार सबके तो जियरा उबिया गया है। अरे इहे तना ना कहत रही पतोहवा, कहत रही कि हमार बस चले तो अलग कइ दी। हमार बेटवा ऐसे है, इनके का बोलते हैं, ये घरे में गुजारा होइ गया, नहीं तो इनका घरे में रखित ना हम। हम जात रहे अपने बेटवा के दूसर शादी करवावे, लेकिन हमरे बुढ़ऊ कहन का रहे दे, रहे दे। आ तोहरे बुढ़ऊ अच्छा है। हाँ, बुढ़ऊ तो अच्छे हैं अम्मा, लेकिन देखा जाए तो अब जौन कहे यहाँ तौन कहे यहाँ, और का कह सके तो भैया, हमरे बूढ़ा अब जौन जौन कहत ही अब कहे दे। अब बुढ़ाई हैं तनिक इधर उधर तो चलते रहत है उनके। अका हम ना बुढ़ाई है पतोह, लेकिन हम कबो जाई तब तो पतोह बुराई करी थी। अब हमार छगनवा बियाह करे, एको जनी केहू कबो कुछ कहे ही, केहू के ना बताई तो ओकरे बारे में कुछ भी। हाँ, तोहार बूढ़ा तो ऐसे जाए जाए कुल बतावत रहती, हमका अच्छा ना लागत। ई बारे हमका याद चली मोटका पतोह बताए दे कि ऐसे ऐसे बात यह है, कुल जाए तोहार बूढ़ा उल्टा सीधा गावत यहाँ, हमका अच्छा ना लागत। ई बारे आए है पतोह, तोरे बारे में सही सही सोची थी, अच्छा सोची थी ई बारे। और कहाँ कहत रही अम्मा? हम तो यही अबहीं तुहिन से सुनत ही, और केहू बतावत ना रहन है। और कतो कहत रही का? जे मिल जाए उनसे, सबसे, केहू और से नाही, सबसे बुराई करत ही मैं। और का? कोनो काम रहन का अम्मा? काहे बरे आए रहो? कुछ काम रहन का? अरे नहीं, नहीं बच्चा, कोनो काम थोड़ी ना रहन है, बस ऐसे जात रहे तोका देखे। हम जानत रहे मोटका यहीं शायद बैठी है, अब हियाँ तनी के जूड़ रहत है, तो ई बरे शायद बैठी है, ई बरे हम कहला तनिक बतलाए उतलाए ले। अच्छा अम्मा, चला ठीक है। तो हम चली पतोह, हम जात ही, हाँ? हाँ अम्मा, चला, चला ठीक है, गोड़ धरत ही। खुश रहा बच्चा, जात ही। अच्छा चली थी, हाँ पतोह, जात ही। हाँ, हाँ, जा अम्मा। देखा भैया बहिनी लोग, बूढ़ा बहुत उकरत ही ना, तो झगड़ा तो लगाइन दे इनके घरे में। अचार नहीं चटनी बनाए खा ले भैया, आजकल आम बहुत रेला है। हाँ, केहू पेड़ के दुई आम तोड़ लेबे, खा लेबे, एमा का है? दुई ठी अचार मांगे तो भाव खात नहीं। हाँ, जैसे लागत है हमरे अचारे ना बने कबो। जब बने तब दिखाई देबे ना कि हमरे कितना अचार है। हाँ भैया, आजकल मनई ले जानत हैं, दे नहीं। हमरे घरे आए रही हैं एक बार, जाए क आटा मांगे, कहीं दे दे बहिनी, पिसाए यहाँ तो हम वो भैया न सोचे न समझे, एक सिकौला भर के दे दीन। लेकिन ये सब जनी के एक कटोरी अचार ना निकलत है, समझे? देखा भैया बहिनी लोग, हमरे बूढ़ा का, हम तो ये इनका बहुत अच्छे समझते हैं। हाँ ठीक है, कल गलती भई रही, बड़े बुराई उराई करत रही है, और कब तो बुराई करबे न करत रही है, लेकिन ये तो बूढ़ा का हाथ में बहुत दिन से हमार बुराई करत हैं। हम आप सबके अपने बूढ़ा के इतना इज्जत करी और हमरे बूढ़ा ऐसे करत हैं। चल तो वही दखिनैया के बताई थी, तो उनका बताई है। एस करत या बूढ़ा, हम तो जनबे ना भए। जाई जल्दी बताई भैया। चली भैया, बूढ़ा करत वो बुराई, ना करत वो बुराई। आ एक दिन का बगीचा में तन नाक जाए के जगह कतो और चली के, तो का का होई के हमरे घरे में। अबे बुढ़ऊ आवे के बाकी है, देखा का होत है। अरे दखिनहा, तो कह रहे बर्तन माजे खातिर, तू हियाँ का करती है? अब भैया तोहार पारी अटे, अब की बर्तन तो माजे खातिर, अब की हम माजे बोजब ना। अरे हम बर्तनवा माज के आए ही, चिंता जिन करा बहिनी कि तोहार बर्तनवा ना माजब हम। अरे ऐसे बोलत ही जैसे बर्तनवा ना माजब। आ तू हियाँ का करती है? ए, फोन आ रहा ना, तनिक आई यहीं बतलात रहे, बैठी रहे, तनिक मस्त हवा लागत रही, हम कहे लाओ बैठ जाई। एक तो बहुत गर्मी हुआ है, ये वाले घर पे तनिक अच्छी हवा लागत है। वाह, देखो बड़की जिज्जी पता नहीं काहे भागी चली आवत है, का बात होई है? का बा जिज्जी, काहे इतना भागी चली आवत है जल्दी जल्दी? का हो, तू तो ये थी बैठी है, ललकी कहाँ गए? अरे वो जीजी, ललका जीजी का पेट पिरात रहन, चली गई खेते कोरी, तो हमहू के लिया जात रही, तो हम कहे, "नहीं, हम ना जाबे, हमको बर्तन उर्तन माजे का।" बर्तन उर्तन माजे, तो आई के बैठी गई यहीं तनी के। एमा हियाँ तनिक हवा अच्छी लागत रही बरे। का भा लेकिन जीजी तोका? पता नहीं काहे रे, हियाँ बहुत खजुआत है। हाँ, बारह धोरी भए हैं कुल। जानती हो रे, अरे बूढ़ा बाटी नहीं, छगन के माई। अच्छा, छगना काकी ने? अच्छा, हाँ, हाँ, जेके दुल्हनिया देखे गवा रहन, होई गे ना ओके बियाहवा तो। ए ललकी, अरे दखिनैया, आए रही, बतावत रही ही, बूढ़ा जाए के आपे सबके ओनही से बुराई करत रही ही, कौनो बाती के। अब पता ही ना का का कहत रही, लेकिन कहत रही हमार पतोहियन बहुत बेकार है, ई ऊ, ऐसे बतावत रही कि सबसे बुराई करत रहत ही, अच्छा ना लागत। लेकिन देखा बूढ़ा का, अपने सबके आगे तो कैसे बच्चा बच्चा कह के बतलात ही, और हुआँ जाए के बुराई करत ही। अरे जीजी, का सब पे भरोसा करत है, पता नहीं सही कहत रही कि आग लगावत रही। आए गाँव के औरतियो ऐसे होबो करत, जनबे करत हो, उमा का है। हम जानी थी रे, तबे तोनन का बतावत ही। अब पता नहीं सही सही कि गलत, लेकिन कबो छगना काकी केहू से कुछ कहे ना आए हैं। अगर कहत न होती तो का बात, कहत न होती तो ऐसे कुछ होबे न करते। अब बूढ़ा कल ही कहत रही है, कल गुस्सान रही ही, तो उल्टा सीधा तो बोले न होइए, लेकिन छगना काकी कबो आए कुछ बताई ही अपने सबसे, पहली बार आए बतावत रही ही अपने सबसे। अरे जीजी, तब होइ सकत है, जनतू नाही बूढ़ा के अपने, बहुत गुण के यहाँ हुए, बस देखइन में सीधी यहाँ। हाँ, तो चल के बूढ़ा से पूछ लेवा जाए, ओमा का है, ललकी का आवे दे, तो चल के पूछ लेवा जाए। हाँ जीजी, बती सही कहू, चल के पूछ लेवा जाए।